ए भैया, अरे राम हो। का है, कला दिखाए है बूढ़ा? का है? हमार कुल हाथ गोड़ पिरात बा, देह पिरात बा, और का भव हमका? तोरे देश भर एक नौटंकी आवत है बस। तबीयत ना ठीक बा दुलहिन। कला दिखाए यहाँ। कला का दिखाई दुलहिन, तबीयत ना ठीक बा हमार। नहीं, कुछ तोहार तबीयत उबियत सब ठीक है, चला उठा। अरे दुलहिन, का करियो तो हमका का करवावा ताऊ दुलहिन? चला दुआर बहारा पहिले। अरे हमार तबीयत नाहीं ठीक बा दुलहिन, का करी हम? बहुत कला दिखावत हिया। अरे चला उठा। दुलहिन, तबीयत नाहीं ठीक बा। ले उठा, उठा, उठा। अरे का करी हम भैया? चला दुआर बहारा, बहन खाना पीना के भी देर होए लागे। कहाँ रात लेटी यहाँ नाटक करे। अरे भैया, का दुलहिन हमका परेशान कर दिया है। अरे हमार तबीयत ठीक नाहीं है, हमसे करवावत यह। अरे राम, हे भगवान, ए दुलहिनिया, ए दुलहिन, दुलहिन, कहाँ गऊ? ए दुलहिनिया, कहाँ गऊ? ए दुलहिनिया, दुलहिन, ए दुलहिन, कहाँ गऊ? हमका खाना दे दे तू, हमें भूख लागू बहुत जोर से। कहाँ गई? देखात नाहीं यहीं। ए दुलहिन, ए दुलहिन, ए, खनवा दे दे हमका रच के, हमरे भूख लाग बा। ए दुलहिन, खनवा दे दे, भूख लाग बा हमरे। दुलहिन। का है मारे, हाँ परेशान कर दिए, हाँ खाना, खाना। अरे दुलहिन, भूख लाग बा। जब देखा तब खाना, जब देखा तब खाना, मारे यहाँ एकदम से परेशान कई के धई दिए यहाँ। का दुलहिन, का कहत या, हमका कुछ खाना उना न देबू, हमरे भूख लाग बा बहुत जोर से। जब देखा तब खाना, जब देखा तब, मारे यहाँ बूढ़ा एकदम से परेशान कर रहा तू हमका, एका करा, ओका करा, खाना पानी करे तू नाहीं हमका। क्या वो है काम करे? हम काम करे जाए यही तो बनाई दे, तो बनाई ले तब देई ना। खोपड़ी पाई के दुलहिन दुलहिन करे यहाँ। मारे यहाँ एकदम से भूज के धई दिए हैं यहाँ। भूख लाग बा भाई, तोहार बनबई नाहीं बे। हाँ, काम तो बताए दू, एका करा, ओका करा, ओका करा, सब के है, तब भूख लाग बे, कवर दे दे, कुछ खाए ले। एकदम से मारे यहाँ परेशान करके धई दिए हैं, जब देखा तब भूख, जब देखा तब भूख, हमेशा खाना, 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 खाना। का करी भैया, खाना न मांगी, भूख तो लाग बा, खाना मांगत है, कवन गलत करत है, काम तो बताए दू, झाड़ू मारा, बर्तन धोवा, एका करा, ओका के, तब सब खनवा एक कवर दे दे। हाँ, तो बना तो है ना, बन जाए तब देब। हाँ, तो बना तो है ना, बन जाए तब देब। एक तो हमरे यार माई सुबियाई गई यार, हो सुबेरे पर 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 का जानी का इन्हें करवइया है यार, मैया ने जियब हराम कइ देहे हैं। तो देखी तो इनका सब इनके बूढ़ा के पेट ना मड़ार होइ गया है, जब देखा तब खाना खाना, मारे हैं, एकदम से परेशान करे हैं। का भा, का भा, माई का भा रे? ए बेटवा, भूख लाग बा, खाना मांगत ही, देत नाहीं है बेटवा। तोहरे माई तो हरदम तोहार पेट में तोहरे आग लाग रहा था। हो सुबेर भाग तो खाना, खाना। तो ये तो गत करते रही बेटवा, तू करबा का? अरे तोहार माई पेट के मार भा रे। अबे खाए ना ये चल भाई, बेटवा। हरिया ले, हरिया ले, निकल। चल भाई, आए खाए, चल निकल पकड़। मारे हाथ तू, बिगाड़ ले हाथ तू। का करी भैया? खाना जब पूरा बन गया तब इनका तू खाना दू। खाना बनावत ही, खाना इनके हरदम आग लाग रहा। आए के खाना दे दे, खाना दे दे, खोपड़ी चला निकल इनके से। का दुल्हनिया चला भाई खाओ, चला। ये हाल करता है। मारे यहाँ माई तो सुन बिया जाएंगे। खाना, खाना। अरे यार तू कर, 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 हो सुबेरे मारे है, दिमाग खराब कर दे यार तू। तो बताई देता, शांत हो जावा कर तू। अरे भैया, का करी, भूख लाग बा, पतोहिए वैसे कर दो, ये हाल तू करबा बेटवा, कहाँ जाई भैया? अरे यार तू कर, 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 हो सुबेरे मारे है, दिमाग खराब कर दे यार तू। तो बताई देता, शांत हो जावा कर। अरे यार, पटीदरवा के यहाँ का होता है? चली पहले काका से बताई के आई तो। चली। ए काका। का बेटवा? तू ये लहसुन निहुरावत हा? का भा? वहाँ पटीदरवा के यहाँ का होता है? मार ओर होता है का, तू देखा है? का मार होता बेटवा? एक ही बुढ़ापा है बेचारी, जान ला, जब से बाबा गए रहे दुनिया में ना, ओकर बेचारी के आदत के बहाई दीन है। अच्छा। तो सारे नालायक बेटवा पतोह होई गया है। जान ला, एक जने ससुर बम्बई में चला गया, एक जने हियाँ है। ओका एक रोटी जान ला जुड़े रहो, खाई नाहीं देता है। जो अनगत करे है, भगवान का का लीला दिखउवे बतावा। भगवान उ घरे मंदे उही लगते जो ना है, उनहु बोलाई ले होते, आज ही दिन देखे का पड़ते। चला देखी, चला बुढ़ापा देखा। बेचारी की बात है यार। और रहा का? इसने, चला बेटवा देखी का बात है। चला। चला अब चली। चला जैसे। चला जैसे, निकल, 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 निकल तू। चला जैसे, दिखाई दे बरुइया। का हो, का आई सब करता है यार तू सुबह? अरे यार, हो सुबह इनके यार, इनका कबहू ना पेट भरा रहा है। ए यार, बुढ़ापा महतारी एक जने चला गया बम्बई, इनका अकेले का का करी इनका हम? ए यार। हो सुबह फाड़ पड़ी पेट, पेट। कितना खइहे बतावा, तोहरे में सहारा दे यहाँ बतावा, बाबा इस दुनिया में ना आया, रच के यार शरण लिया है, बुढ़ापा महतारी है, एंकर हाय लागे बेटवा, तू एकदम बर्बाद हो जावा, जान ले। बतावा का हाल कइ जाए यहाँ एंकर, हाँ? बेटवा पतोहिया वैसे रही, बेटौना वैसे होई। का यार, बतावा बुढ़ापा महतारी के ई दुर्दशा दूसरे कइ दिहे यहाँ। का बा ई सब बतावा बेटवा? बातें छोड़ के तू तरिया बहावत है, ये बतावा, ई उमर है, इनकर बतावा, ऐसे जैसे कुत्ता के झटका था, बतावा का बा ई कहता? ये देखे गाँव समाज, तोहरो लड़किया बच्चा हुई जो इनके साथे तू करत आ, देखिए तू तोहरे साथे होए। अरे खाना कोनो जून टाइम होत है, ए हो सुबेरे खनवे बड़े मरत है, मरत रहत हैं। वाह रे बेटवा, वाह, वाह, वाह। जब तू छोट के रहा, तब तू कई बार जो ना है, इनसे जिद दिखा था, तो का एको बार ना है कहीं, कई बार तू खात हा, कई बार पियत हा, उ दिन भुला गया, तू बड़ा हो गया है ना। अब माई के बारे में का सोचबे, अब तो का मेहरारू मिल गई है, जो दा मेहर कहे हुए तू सुनबे, बुढ़ापा माता की दर्द का जनबे तू। ए बेटवा, बहुत गत करता है ना हमारे, इनका पाल पोस के हम का किए। का बा यार, शर्म तोहरे सब सहारा तो हाँ बेटवा, बतावा, कहाँ जइहे बतावा तू, कहाँ जइहे? वही हाल पतोह करे, वही हाल बेटवा करे। देख लिया, का दर्द है इनका, सोच लिया। का करत है बतावा यार, समझ ये कहूँ भगवान इतना अच्छा खासा शरीर दे यहाँ, महतारी यही बतावा, अब लड़किया बुढ़ापा एक समान होते हैं, जानता उम्र समय इनकर होई देखा यार काका, एक जने परदेस गा हैं, अब एक कटी चमनी आए भेजन, इनका हम जौन खियाव पहनावत ही, इनके सुतारे खात पियत ना बनत है। अरे पागल, ई तू समझा कितना तू भाग्यशाली है, जो परमात्मा तोका महतारी के सेवा करे बिना देहे यहाँ, वो अभाग्य हा, जौन खाली वहीं बैठा है मेहरारू अपन ले, तोका इनका समझा जो ना भगवान है, तोहार भगवान, इनके आशीर्वाद से कहाँ से कहाँ पहुँच जावे, इनका तिरस्कार करता हो तू, हैं? ए यार, कम से कम शर्म कइ ले, बतावा, महतारी काठी बहावता, निकल गया है ही के हो गए, ई कोनो बात बेटवा अच्छी न होई, ठीक है? समझ गया? अबे वो समय आए, नाहीं तोहार वो दुर्दशा होए, इनका तो मान ला 4-6 साल के मेहमान यहाँ चली जी, तब तोहका एहसास होए, माई हमार रही तो हम घरे छाता रही है। बेटवा, तोहार को के मूत के तोहका से पाले इतना बड़ा के बेटवा आज ई दिन भरे के है। हाँ? पतोह गत करत रही तू। देख ले माई के आँखी आंसू निकल, अरे यार तोहका हम का कही यार, तू का है? हे भगवान, का है यार, का दिखावत है तू बताओ, बुढ़ापा माता रे हाय लागे तू एकदम छिन्न होइ गया बे यार। बेटवा, एक बेटवा हमरे भी है, भरे कुछ घरे न करे, लेकिन कहि देई ने गर्दन काट गिराई देई, या संस्कार। तोहार महतारी ये संस्कार ना सिखाए रही, जो तू आज ई दशा करत है, ठीक है? बताओ बाबू, चाप दे। जा बेटवा, का करबा, इनका परमात्मा चपी है, हमें तो चापे कुछ न होए, ठीक है? ई टाठी याद रखे, तू बुढ़ापा, ई टाठी रहे, एका याद करे, काका कुछ फेंक गया रहे, ले पकड़ा, टाठी तोहरे काम में जात ही। हे भगवान, इनका भला कर। माई, का कही हम तोहार बेटवा है, चल तही माई, जोन गलती होए, क्षमा भाई, गए एक बार गरी ही दोनों जने। चला बेटवा, चला, का करबे? चला। देखा था का जमाना, यह बुढ़ापा के कोनो उहे नहीं रही। नहीं, नहीं। जैसे ससुर अपने बुढ़ापा ही नहीं करी, जवानी रही है हमेशा। चला का करबे, समाज है आई।